अबहीं तक पतोहिया हमरे पानी दाना तक ना लेके आइस, बताई दियो। यहाँ इतना टाइम होइ गवा, चलित है, खरा बाकी है जौन कुछ चुखरे हैं। चली खाई के दी। अरे राम, बताओ ले हाल, भूख के मारे हियाँ चल नाई जात है। और वह तो रे मैं मेकअप करत हई है। अरे सुबरवे जब उठी, जैसे उठी वैसे नहाई, और नहाई के हियाँ वही ऊपर बेड पे बैठ के हियाँ और नीक नीक से क्रीम पाउडर मठलाली। अरे खाना पानी बनाओ ना कहा भैया। अरे हम का बताई, अरे हम तो देख देख पाक गए हैं। अरे राम हो, का बताई हम। अरे हम तो अहू जौन भैंसवा है, उ जाए के तना है, तना का बताई हम, जब चट्टू होइ गवा है कि चौराहा दिना भर जाए बैठा है। अरे दादा, हम कचाई गेन भैया। अरे राम, एक ठो तो परिवार से कचाई गेन, एक ठो तो खेत बारी से हम कचाई गेन। इतना मेहनत कई ढारे, एक बूंद पानी ना लेके आई थे कि बुढ़वा मरत है कि जियत है। अरे राम, बताओ ले हाल। अरे ऐसन बूढ़ पुरनिया कहिया का बताए। अबहीं ले देखाई नाई परी। देखा थे, अरे वही मेकअप में बाँच हुई। अरे वो भैंसवा नाई सोचे हुई कि चौराहा से जाई दादा के एक बूंद पनिया दे दी। अरे भगवान। अरे ये मोरे माई, अबहीं तो पूरा निराय नाई भयो। ए बप्पा! आई गयू? आई। अरे दादा, आई गई तू? ये तो भाई, ए मोरे मैया। आयु। जा दादा, अबहीं तो निराय नाई भयो। अबे देखती हूँ ना, आयो, देखो। आओ, अच्छा, आओ, पानी पी लो, आओ। अरे दादा। अरे बच्चा। ओहो। अरे का बताए हम बच्चा। अब डंडवा का की हो? अरे डंडवा वहीं कहूँ रख दिहन कोनवा अपन। अरे का लेके आयु है? पानी लेके आए ना। अरे ये खाली तो पानी लेके आयु है। अरे, बच्चा, अरे, अरे दादा, अरे बचाओ बेटउआ, अरे बचाओ दादा, अरे, अरे, अरे बचाओ, बचा ले, अरे खाए खाए खाली मोटान भरे, अरे भैया। यही भैया। अरे खाए खाए, ये अरे भैया, चप्पलवा देखाई। ना पूछो, खाए खाए मोटान ही खाली। अरे इसे खुरपी वाले के से हम तेल दिए बा। अरे बचा बेटउआ, अरे दादा, अरे भैया, अरे बचा हो, अरे, अरे, अरे दादा, अरे का बताई? ना, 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 अरे भैंसिया, खाए खाए कहिया, अरे खाली खाए खाए के मोटानी भैंसिया, ओ भैंसवा जाए कोई चौराहा पर रहा। अरे, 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 ऐसा पतवा, ऐसा पतवा केहू ना मिले भैया। बताओ रे। ऐसा पतवा। अरे, दिना भर, अरे बताओ। ऐसा पतवा, ऐसा पतवा केहू ना मिले। जाने दे। अरे भैया। मैं आवा जाना दहिजरू पूत कहिया। आवा जाना है। आवा पूरी खेत डाहे में छोड़ के गया है। इन्हें खाली फूका भरती। खात ही नहीं, कोई निकलवा ले बा। आवे दे बेटा, खावे। अब मारी खा। अरे अब दादा। मारी खा। मार ढारी हो भैंसिया खाई खाई, मोटा रे खाली। दादा दिना भर मैका। अरे भगवान। अरे मारी, मारी रे। चलो। दहिजर पुतवा लेके आ रहे हैं। इन्हें दहिजर पुतवा को लेके आ रहे हैं कि जाई पानी दे आई। चप्पल में दहिजर पुतवा कान का के। चलो घरा। ला दहिजर पुतवा चप्पल तू खाई दिया। चलो। यही लठिया से, यही लठिया से ना। अरे लुकी जो। अरे ये दहिजर पूत। समझो? मार हरी से। आवे दे बेटवा के। आवे दू। ये लठिया मुँह में पलवाई बे। बताओ, खाए खाए भैंसियन है बरियान। ये, अरे। खोस दे, अब खोस दे, हम अरे ये लेके मारो, मरी जाब। बताओ भैया, हाँ। ऐसन पतवा क्यों मिली हुई? सवेरे से उठ के भैया, आज पानी लेके आ, कि चला पी लिया है। हमार चप्पल में कहूँ चला गया। अरे भगवान, आवे दियो, आवे दियो, आज उन्हू काटा ससुर के। जरि गवा, आग लागे है। डंडवा कहाँ चला गए? आओ चलो, चलो घरा, मुँह फुरवाई दी था। जाओ, जाओ, मन हो से जौन कराए पाओ, तौन कराई लियो। हमार चप्पलवा हेरवाई दो, नहीं तो हम अरे भाई, मर जाती, वही मर जाती जाए के। अरे दादा, बाय। ये, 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 ये। अरे दादा, मार डाली, अरे भैया, अरे बेटउआ रे, अरे बेटउआ बच्चा। भाग चलो, दादा, अब बेटउआ है, तब कौनो बात नहीं। हाँ। तोहे छोड़वाई? अरे जा, जा, तू कराए पा, तोर कराए ले, जा। डंडवा मुँह में फंसाई दे भाई। तू का समझे तू हमें? अरे बच्चा। वो यही डंडवा लेके ऊपरे वाले नहीं। यही, सही, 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 सही। अरे। ऊपरे वाले नहीं, इनको ख्याल रखा थे, बताई दियो। ऐसन पतवा दादा। आओ। मिल गई है बाबू। आओ, ये ना दहिजरू पूत कहीं आई। हम का बोला था दादा? आओ। बनाए, बनाए खवाई। चलो निकलो। ठीक है, चलो बेटउआ से हुरवाई थे तो हम भैंसियो खाली खाए खाए मोटान हो, दिना भर मेकअप हुआ, वह धई के पोते रहे पाउडर हुआ। आ तू अरे का वैसे करत अच्छा हो? तू खानवा बनाई दे दिया तू का कर, नाई दिया बनाई के। ठीक है। कुछ नाई दिया, वहीं तक क्यों दिया तो हम कुछ नाई दिया। अब कुछ नाई दिया बनाए बनाई कहिया। आवे दे बेटउआ मिल गया हो कुछ ना। यो डंडवा से खोस खोस के मारब, एक बात तू जान लिहो। आवे तो घर बेदखल कइ दी था। ऊ ना हो, ऊ ना हो, का मन का तो मारब, हम देखब कौन गति करब। समझा तू तो। तोहार तो फिर देखब। आज से तुम्हार खाना पानी ना कुल दे दिया। कमरिया उमरिया पूरा एकदम देखा था लटक गए। का बताई भैया, हे कमरिया उमरिया माधी पूरा भैया उठत ना ये कलंगवा। अरे कमरिया, ऐसन पतुआ। अब एक लात दे आओ। ऐसन पतुआ हम धस जाए, बिलाए जाए, तब्बो नहीं कोनो। संझा होइ गए भैया, अब चलित है। आए हुए बहलवा भाई, सब आए हुई। अब चलित है, तब ठुकवाई है। वह एक डंडवा मुँह पिलाई दी। जा, बहुत बोले लाग, जा, बहुत तू जवन चले लाग, हथवा कराई, आज उनहु का गढ़ब, उनहु का। उहे आज गढ़े ना, आज उनहु गढ़ब। चलो। आओ। आओ घरा, कचुआई थे बेटा। आई थे, रुकी जाओ। आई थे, आई। जान नहीं हो तू। आई। आओ भैंसियो। आई।